पहचाने भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। देशभक्ति में यहाँ मन उतना ओतप्रोत होइ गवा, हिंदी भाषा में यहाँ इतना मन लागे लाग भैया, तो हमरे अंदर हिंदी बहुत समाए गवा। एक दिन शाम के यहाँ घूमे निकरन, तो कुछ गौर किहन, जतनी दुकानें, जतने शोरूम भैया बने हैं, सब मा हिंदी के यार प्रयोग तो बिल्कुल है ही नहीं। और है तो कहूँ एक अक्षर है, दुई अक्षर हैं, दुई शब्द हैं। इंग्लिश का प्रयोग बहुत ज़्यादा है। यू सब देख के यहाँ भैया मन बड़ा खिन्न होइ गवा। हम सोचन, भैया हिंदुस्तान में रह के हिंदी भाषा का प्रयोग नहीं कीन जा रहा है। सब दुकानन पर यहाँ, यहाँ तक कि स्कूलन का नाव अंग्रेजी में है। ज़्यादा से ज़्यादा अंग्रेजी का प्रचार कीन जा रहा है। इते बड़ा भैया हम उदास भएन, मन मा बड़ी हीन भावना आई। तो वो सब शोरूमन के यार, दुकानन के यार नाव पढ़त पढ़त आगे बढ़ेन। कहूँ लिखा फलाने हेयर कटिंग, कहूँ धमाके शोरूम, कहूँ फोटो सेंटर, कहूँ शॉप। यू सब देख के भैया हम बहुत हुई परेशान, मन बड़ा दुखी भवा। लेकिन जब थोड़ा और आगे बढ़ेन तो एक बोर्ड देख के यहाँ भैया बड़ी प्रसन्नता भय, हृदय बड़ा गदगद होइ गवा। वो बोर्ड देख के हमरे अंदर देशभक्ति के भावना जागृत भय और हम उनका बड़ा धन्यवाद देहन। वो अपनी दुकान पर बोर्ड में पूरा हिंदी में लिखे रहे। दुकान का नाव रहे देसी शराब की दुकान। मन बड़ा प्रसन्न भवा। हमहू अपने आप के यहाँ हिंदी वाला समझन और हमहू अपने देश के रे अर्थव्यवस्था में यहाँ योगदान करे बद के देसी शराब की दुकान में घुस गन और हिंदी के यहाँ अपनाते हुए देश के अर्थव्यवस्था में यहाँ योगदान करे लगन। बाकी पहचान तो गए होई भैया, सीतापुर के निर्मल बोल।